पैजनिया गिर गे नाली में, झुलनिया बसवारी में, झुलनिया बसवारी में, सारी देहिया गिर गइल फुलगनवा के अकवारी में, सारी देहिया गिर गइल फुलगनवा के अकवारी में। अरे जा कल्लू, तोरा लाज नाहीं लागत बाटे दादा, ऐसे दिन दिहाड़े गाना गावत हमार नाम लइके? अरे फुलगेना, प्यार में लाज वाज नाहीं लागत, ठीक है? हाँ, हम तुमसे बहुत प्यार करित हैं, हाँ, सबके सामने प्यार के इजहार कर दिया फुलगेना हो। और जा कल्लू, मजाक न करते तो ठीक रहत है। अरे हमार फुलगेना, हम मजाक नाहीं करत हई हो, हम सही कहत हई। आज हमार फुलगेना कैसे बहुत खुश नजर आवत ही, हमसे बहुत प्यार से बात करत ही हमार फुलगेना। आज ऐसन कवन बात होई गए हो फुलगेना? अरे कल्लू, जनते हो ना हम काहे खुश हई? अरे बिहान हमें लड़के वाले देखे आई हैं कल्लू, वही नाते बहुत खुश हई। देखो फुलगेना, ई मजाक हमें पसंद नाहीं बाटे, ठीक बाटे? अगर ऐसन बात होई गए ना, तब यहीं कूद के अपन जनवा दे दे फुलगेना हो। अरे हमार कल्लू, हम काली तुमसे प्यार करित हैं, तो काहे इतना सैड हो गया है कल्लू? हो, ऐसन कौनो बात नहीं, हम मजाक करत रहन तुमसे कल्लू। अरे हमार कल्लू, तू हंसत नीक लागत हो, गाना गावत नीक लागत हो, रिसिया उसिया नाहीं कल्लू हो। हाँ, हाँ, अब ई बात कहू सही, मने फुलगेना तू हमें छोड़ के दूसरे से बियाह करबो फुलगेना हो? इतना हैंडसम हई, अब हमरे हैंडसम केतना पाइबू नाहीं फुलगेना हो। सतुआ पिसान लेके ढूंढबू ना तो कहूँ नाहीं पाइबू हमरे जैसन लड़का, हाँ, संस्कारी सुशील। तो हिजरू के पुतऊ बड़ा संस्कारी है, बचपने से लड़की पटावत है। हे फुलगेना, कौनो गाना सुनाई देती हो? करिया कुरुतवा में निकले जब बहरे, पूरा मोहल्ला हिलल बा। मजनुआ हीरो मिलल बा, सजनवा हीरो मिलल बा। काली साड़ी लई द बलमू कमर में चिप जाए, काली साड़ी लई द बलमू कमर में चिप जाए, कमर में छिप जाए हो, कमर में छिप जाए। काली साड़ी लई द कल्लू कमर में छिप जाए, काली साड़ी लई द कल्लू कमर में छिप जाए। I love you Kullu, I love you, हम तुमसे बहुत प्यार करीत है। I love you to हमार फुलगेना, हमहू तुमसे बहुत प्यार करीत है। हमार मम्मी बहुत दूसर बियाह खोजे करी है, लेकिन अब यहीं पर से कूद के जान देवे धमकी दे के ना हम मामला सलटा ली के फुलगेना हो, हम हमेशा तोहार रहब, हाँ, जिंदगी भर सात जन्मों में। हे कलुआ दहिजरा के पुतवा, ये कहत रहे कि हमें गुरुजी बहुत काम दे हैं, जाती मम्मी काम करे लौड़ के पूते नहीं के, हैं? फुलगेनवा से, फुलगेनवा से नैन मटक्का लड़ाथिन दहिजरा के पुत, I love you कहत है ने? काहे ने चक्की अब जो गेहुआ दे यहाँ पीस दे, आटा नहीं बाटे, देखी तो सजरा का पेल बा दहिजरा के पूते, रोज पूड़ी पूड़ी पर ये ढकई है दहिजरा के पूते बिना आटा का है। नहीं मम्मी, जात हन स्कूल कमवा करे, त फुलगेना आ गई, त दुई झोंक बतवाए लेहन, गवनई कइ लेहन, त अब मम्मी रे, अब जात है चक्की, अब गेहुआ दे आई, पीस दी। काहे इतना आग बबूला भए मम्मी हो? दहिजरा के पूता नहीं के, अब मार तोहरे गोड़हई छटक जाई, हाँ। नैन मटक्का लड़ात रहे दहिजरा के पूता, तौन कहत है कि मम्मी रे, 12 बजे रतिया जाबू मौसी, 12 बजे रतिया जाबू, हाँ? गेहूं देवे कब पेलबू हो? अरे मम्मी जी, आप कल्लू जी को क्यों डांट रही हो? अभी आज दे आएंगे, कल पीस आएंगे, तब तक आज मेरे ही घर से आटा ले लेना। क्यों इतना डांट रही है उनको? इतना डांटते हो ना, तभी पतले हो जा रहे हैं। कहत है छिनारे के बिटिया, ढेर लागू ना हमसे, हाँ, ना तब तक तो आज झोटा पकड़ के नोच डारम, हाँ। आओ हमरे बेटा फंसावा हुआ, भतार काटा, हाँ, 10 मर्द रख के हमरे बेटा का फंसावा आवे। अरे तो मम्मी जी, हमसे लड़िए ना, हमारे मम्मी के ऊपर क्यों जा रही हो आप? हाँ, हमसे लड़िए, मैं आपको कुछ नहीं बोलूंगी। हाँ, मैं आपकी बहू होने वाली हूँ। हे कुरौछा के बिटिया, सपनम, सपनम न सोची हमार पतोह बने के लिए, हाँ, सपनम न सोची, हाँ, कि हम भिखमंगन के पतोह बनू, करौछा के बिटिया, हाँ, हाँ। आज के बाद हमरे घरे, हमरे आस पास दिखाई न दियो, ना पकड़ के हाथ थोबड़ा रंग देम, हाँ। अब मम्मी, हमरा फुलगेनवा काहे डांटत हो? मने हमार इतनी नीक फुलगेना है, हमार ख्याल धरत ही मम्मी, हाँ? काहे तू फुलगेनवा पीछे पड़ी हो? फुलगेनवा के बियाह होई त हमसे होई, हाँ, ना केहू से नाहीं होवे देब, हाँ। हाँ कल्लू, अगर तोहार मम्मी नाहीं मनी, हमार मम्मी नाहीं मनी है ना, तो दोनों जनी जाके कोर्ट मैरिज बियाह कर लेवा जे कल्लू, हाँ। हमरे सबके जिंदगी एक हुए, हाँ, हमरे सबके भगवान ऊपर से जोड़ी लिख के भेजे हैं कल्लू, हाँ। हाँ, हमार फुलगेना चाहे के मानी चाहे ना, हम तो तोहरे साथ रहा फुलगेना हो। रह जा दहिजरा के पूता, तोहरे बाप के लगे फोन करी ते कह देना पढ़ावत लिखावत दहिजरा के पूता के, क्योंकि मेहर मट्टा के स्कूल में भेजे हैं, हाँ, कि लड़की वहाँ पटाव बिछाता दहिजरा के पुतवा है, जना कचरा करिए रे।